केउ जनिया नाई है कि एक तसला घास जाई काट लावे, छोलि लावे। सब इनहीं मोटके मूड़े प है, सब मोटके मूड़े प है। अरे लात लेके कहूँ चली ना जइहैं मोटका गैया भैंसिया, जानियो। वाह देखा वाह, अरे वही सब टांग पसार पसार वल्ला सोवत हैं। ये 75 ठो बांधे हैं, ये हमरे मूड़े पे यहाँ भार करे हैं भार। कहो चैतराम, अरे सुन लियो कान खोलि के। अरे ई जवन लायो है ना, यके ठरे पगहवा काटि काटि यो खेदि दिया, बताया दीत है, हाँ। हाँ, यही 10 ठो लड़कियां पैदा कइ लिहिन ही, उन्हें दहिजरी पुतन का ना कहे कि कइ दियो, ना कहे सुने। और हमरे जा पते मूड़े पर हरहा भूजे रहत है पछला हरे उठ के। अरे तू का हैया पकड़े, अरे तोहरो कुंभी नरक होई, तहार कुंभी नरक होई दहिजरी पुतऊ। हाँ? नास कटऊ नहीं के। पूरा गाय भई जतना हिन सब खड़ी हिन। उछिन नुआ हुमऊ ना जाब तो का हैया पकड़े। और ना कुंती कइहाँ। अरे कुंती का के सलाह है घर में यक्कौ चक्कर नहीं कहते हैं कि जाओ तुहूँ डाई दियो तनी भर। ना तो घसिए लगाई दियो। अरे दादा, कइ लियो, कइ लियो दादा, जतना हमारी नरक कइ पावो, वतना सब कइ लियो। अरे दिन बीतत दिया नाई लागत है। अरे एक कान्या सुख रही तो एक कान्या दुख रही। अरे आज कइ लेबो गतिया हमार, तो कलिया भगवान कलिया तुहरा होई वह गतिया, कइ लियो दादा। अरे आज जो सब करे तो सब करे। अरे जब मर्दे यही लायक ना है नास काटा तो दुनिया देश काव करे। दलिद्दरऊ नहीं का, दलिद्दरऊ तनिक भर हमरे बारे में नाई सोचते है। अब जो मरि जाई हम तो रियगा होई जाई है, रियगा होई जाई है नास कटऊ। केउ कुकुर कौआ पचहत्तर ना रही, केउ पचहत्तर ना रही भैया बहनी लोग, हम कही तो है तुसे सबसे। ओ जिज्जी, जिज्जी। हाँ बहिनी, क्या हुआ? आओ। अरे मोर जिज्जी, तुहैं कहाँ कहाँ नाई हियरेन, तोरे घरे आ गयन, कल्लू खिया गयन, सुखावन खिया गयन, सबके खिया गयन, कहूँ नाई मिलिउ। तब वही कहिन, चैतराम मेहरारू कहिन, कहिन कि अरे का बोलते, जाओ देखो वही सरकारी नला पर होइहैं। आओ बहिनी आओ, यहीं बैठी आपन दुख रोइत है। अरे गंगा मैया से, गंगा मैया से आपन दुख रोइत है, मनई से रोया का पइबे, आओ बैठाओ। का हो, केथन खत्ती हेरत रही बहिनी? हो जिज्जी, दुरदुरिया चबुआई बे रहन, तो दुई जनी कम परत रहीन, तो हमरे जिनकन मेहरारू कहिन, "जाओ बड़की जिज्जी का कहिया, उनके देवरानी का कहिया आवो।" तो रहबो जिज्जी, कहूँ जाबो आबो तो ना? रहबे काहे ना बहिनी, अरे भवानी माता से बढ़ के कुछ है हो। हाँ जिज्जी, तो भाई हम कह जाए निफारी आई, जिज्जी रहे कि ना रहे, और तो देवरानी जिज्जी। हो बहिनी, बहिनी वो दादा उनके बात हमसे ना करो, तोहरे आगे हाथ जोड़ी था बहिनी, गोड़े गिरी तोहरे, उनके बात हमसे ना करो बच्चा हमार। ना जिज्जी, हम केन जाई निफार लियाई, और कही दी सबका है तो पूर नाई होती नहीं, काल नौ चबुआइहैं, उनके का नौआ है, सेठाइन चाची चबुआइहैं कलिया, तो हम केन आज हम कही दियाई। अरे नाई, नाई बहिनी, नीक करी हो, ठीक करी, चबुआई दी। अरे माता रानी पूर करें, सबके पूर करें बहिन दे, सभे चबुआई। हे जिज्जी, बड़ा जूड़ लागत है अन्हरिया हो। हाँ बहिनी, जूड़ बाटे, ई नरधा पनिया नरिया बहात है, और ई मटिया के देवलिया ही यही से तरी रहत है। ये दोपहरिया आई थे, ये बैठी रहित है। हाँ जिज्जी, बहुत ठंड बाटे हियाँ। आ चली हो घरा, चली वहीं बैठा जा तनी भर 2-4 मिनट, तब जायो। हे जिज्जी, नाही जाई कहियाई सबका, नहीं तो कहूँ केउ नेउत जइहैं, तो फिर हमार चूक जाए। अरे चला, तुहरा भला भाई, केउ ना नेउती है। चला जिज्जी तब। कहाँ हैं जिज्जी, तहार देवरानी, उनका पतोहिया देखाए नाई परत ही। अरे बहिनी, तनी शांत रहा, शांत रहा, बैठी देखिए दोनों जन का, तैसे निकर निकर सास पतोह खड़ी होइहैं मुहारन की। अरे जनिहैं कि हमार दुताई परपंच बतुआत ही ना। ऐसे बहिनी, ऐसे इनके पतोहिया गवनिया, मैं तुझसे कही था बहिनी, झूठ नहीं बोली थे हम। गवनिया पतोहिया का है, और सबका ये वहीं गोड़ धरवाई ना। और वहीं हम बैठी रहन, एक चक्कर ई मेहरारू नाई कहिस कि बड़की जिज्जी का गोड़ धइयो। कहो बहिनी, तुसे कही था छोट छोटकवा से, जो ये धरवाए लेतिन गोड़वा, तो कुछ बिलाए ना जातिन, कि बिलाए जातिन, गलत कही तो कहो। लेकिन तो बहिनी हमार, ना उ मेहरारू हमार गोड़ धइस, ना हमें लाई भुजा चबैना कुछ दिहिन। और लड़कियां हमरे घरे खुश रहे। अब्बे अम्मा हमार ढूढ़ी लइहैं, बतासा लइहैं, और गत्ता लइहैं, कुल लइहैं। बहिनी वैसे हम मुँह लुकवाए लुकवाए चली आयन। अही रे मोरा मैया जीजा, मारा नकुना कटाए हिन हो। अरे तोहरा कवन फायदा, तोहरा कवन फायदा? गाँव जवार का तू देखाई दिहु, और घर का मनई मुँह पर धरई नाई पाई। ओहो, आई मारा जीजी, जेकरे जीजी नाक नकुना लज्जा ना रही, ते यही मेर रही। तब बहिनी, तब हम ये हमारा सब भगवान का सौंपे दी थे बहिनी। हम कही थे भगवान जवन हुए तवन तू देखाओ, और हमरे बस के बात नाई है कुछु। अरे जीजी, भगवान के हाथ में तो है ही है, उन्हें जवन करें तवन ऊ है जीजी। तो जीजी जवन तिलकिया उलकिया चढ़ा रहा, तवनो कपड़ा उपड़ा न दीन वही है। भवानी परई जाए बहिनी, तू जवन कहती हो, जे गौया का तनी बा बतासा ढूढ़ी ना दे पावत है, कपड़ा लत्ता दियाई। औ हैया पर जा बहिनी, हम चाहबो ना करी। अरे दियो तो खुशी मनाई गया दियो, ना तो दियाबे ना कराओ। तनी भर भुजवा तो दियाबे ना कि हमारे लड़कन कहीं है। और का दियाबो? देखियो, देखी निकली सलूका। अब ये इधर से उधर खाली चक्कर आवे कटी हैं। देख लिहू चाहे गलत कही तो बहिनी, बत्ती जूता मारी हमरे मुँह पर, हाँ। का ये दुई जनी बतवात हिन खुसुर फुसुर। जब हमार दुताई परपंच करत होइहैं, तब आज इनके दुई जन के हम देखो काव करित है। अरे जीजी, अरे का इधर से उधर चक्कर लगाए ही, आओ बैठाई। अरे नाई, नाई बहिनी, तनी खाए का आयन ना, त पतोहिया हमरा कहा थी, "अम्मा हो, खाए के थोड़ा चल दिया करो, त बहुत आराम करत है पेटवा का, यहाँ गुजगुजात उजगुजात नाई है पेटवा।" देखियो, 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 भतार काटे केस बात बनावत हिन। अरे इनके, अरे इनके जब फंदम पराए, त जानो नरक के मुँह मा जात है बहिनी, हाँ। अब देखियो ये चक्कर के ऊपर चक्कर, चक्कर के ऊपर चक्कर लगाई हैं। अबे कुछ देर बाद उन्होंने करत हिन, न कुनहा जयाई नहीं। त कौनो काम रहा आए रहा हो? हाँ जिज्जी, काम रहा आए ना, दुदुरिया का आइस लिया आए। त तू अपना जाने रहे हो, खैर जिज्जी से तो बताइन दिहन ना। अरे तो का से जिज्जी से बताए दिहु रहा, तो का हमसे नाई बताए रहियो? अरे जिज्जी जनता ही रहीन, तो समझ लियो हमहू जानत रहन। देख लियो, देख लियो मुँह पर कता नीक नीक बोलत हिन। ये दुनिया हमहिन कहिया दोषी ठहरावे कि जौने। अरे इनके काटे मंतर ना आई है कि मंतर हुए। ये का करे आए नहीं अम्मा हिया? अरे देखती ना आई है, देखती ना है जवन सलाह करथिन बैठी दोनों जनी। ए बड़की अम्मा ए, का बुराई बा तू आखी हमार सब काए? का बहिनी, का तोहार बुराई बा तू आई के तू का सुनियो है? आय हैया पर जाए बहिनी, वही ललका बहिनी कुछु नाई कहिन, और तू काल के आई बहिनी, ई सब कहती हो भवानी पर जाए। अच्छा जाओ, जाओ, ज्यादा हमसे हियाँ वो ना देखाओ, जानियो। जा, तहनिया कोनो काम वाम नाई है, जानियो, का करे आई हो मेरे घर तू? ओही रे मोरा मैया, आई रे बहिनी, जाओ ललका जीजी, मारी नकुना कटा लिहु जे, का सिखाया है तो अपने पतोहिया कहिया? अरे बहिनी, जवन ही तवन हमार पतोहिया ही कि हमें दूसरे तो कामे आई ना। अरे तो हाँ, समझाई लियो, समझाई लियो, ना तो चुप रहा कराई, ना तो पकड़ी झोटवा एक दिन नोच बहा डारब, हाँ। आओ ई, आओ नोचो, इधर पाक पाक गड़वाई है, यक्का मुड़ा में बची ना बताया जी था, हाँ, दोबारा देखाए ना पड़ी उधर दोनों जनी। हैया परि जाए जिज्जी, तहार बसर हुआ अब दुश्वार होइ जाए, आज तुहें पुरबहा बताया जात हिन जिज्जी, जवन गुण सिखाए हियो। हैया परि जाए दादा, अरे जो यहाँ रवैया तहार रहिगा, तो तोरा दुआरे कुकुरी कौआ ना आई है कि कुकुरी कौआ आवे। हाँ, अरे हम्मे बनाए रहिन जवन पावे तवन कहाए, गौवा जवारन कहबा, त पकड़ मुँहा तूर दी तुरंते। पाइब तब, वो मुँहे पर गरिया के चली गा, कुछ कह पायू? भतारी काटब नहीं कह, ये जब हुआ था तब हमने जीव के अटकी रहत ही न। आवो, आवो लड़ी, ये कहाँ जात हियो?